तोहे हम पागल दिखाते हैं यार। पागल है ये हो। मैनेजर वही, मैनेजर यहाँ के। तू एकदम हमार बतिया सुन। हाँ, हाँ, सुनत ही, बताओ। मुर्गी क अंडा खाए हा? हाँ। ये बताओ, मुर्गो क अंडा खाए होगा फिर? मुर्गा अंडा कहाँ दियत है? तब बछवा दूध दियत है। तुम्हें पता नहीं कि मैनेजर बनाए भी, नहीं समझ में आवता है। जाई पंडिताइन खिया, पंडिताइन कब ना फोन किहे रही, अब हमरे रंग लगाए जा, और नाऊ हमरे पता नहीं कहाँ चला गए। अबहीं तक का इंतजार किया नाऊ का, अउबे न भए। अब का करी, पंडिताइन देखी, नाऊ देखी, नाऊ अइहैं तो बाद में बता देबे नाऊ से का करी, पंडिताइन का देर होती है। गन दुकानी पर परसों लाइन अस्तूरा, का जनी कहाँ धई देहे यहाँ, मिलते नहीं ना। हुआँ गइन देखें तो हुआँ मिलते नहीं ना, धरे नहीं रही झोरा में। अब कहाँ हम हेरी बगैर उनके, का जनी कहाँ चली गई ना, एक्को आखर बताई ना उनकी, हियाँ जाइत हन, हुआँ जाइत हन, कहाँ हेरबे करी, का जनी कहाँ चली गई, ना बतावे के ना कुछ। का जनी पंडिताइन खिया गए हैं, और कहाँ जाबे करिहें? कि तो जाई पंडिताइन खिया, जाई देखी मिल जाती, दे देती अस्तुरवा, जाई दुकान खोले के देर होती है। का करी, अब पंडिताइन के देखी कि नाऊ के देखी? पंडिताइन, ओ पंडिताइन, हमका बोलाए लिही, कहूँ देखाती ना ना। लिया भैया, पानी पी लिया यार, पियो भैया। लिया खवाई पियाई तुहे मोटवाई, खेतो ना जोते काहे चली तुहे ना दी जोतो दिन भर। सारे के वैसे तू वैसे हम खाए खाए दुनो जने पड़वाए से इधर उधर खड़ा रही थी, वैसे तू हुआ। लियो पियो जल्दी। हाँ, पे खाए के दहिया बनाए रहा, दहिया बनी रहे ना दुनिया पूछे भैया। पे रहा भैया जल्दी जल्दी, जल्दी जल्दी पे रहा मन्नू, पे रहा, पे रहा। भैया जौन है ले जाए इनका छोड़ आओ, रोज रोज जौन है कहिए तुहे यहाँ कोई नपाती कितना खवबा इनका। हाँ मलकिन। हाँ, इनका छोड़ आओ ले जा। अरे रहा दिया, हरे जोते के काम में आई है। कवन हो ट्रैक्टर ऐसे जौन है जोतत बाटे, जोतिया है ये ना, अकेले नादिन न पउबा। जानिम नाय मलकिन। हाँ। अरे रहिए त कम से कम जोता जाए, ट्रैक्टरे के पैसा बचे। हाँ, वही सारे दूसरे काम में लगा दीन जाए। अरे चला ठीक है। अब इतना खवावा पिया मन कहा मैनेजर तू हइये है, तोहार मन कहा और हमरे जानते का छोड़ियो। खवाए पिया के इतना साँड़ बनाए ही है का? तब बैले का तो एका जुअतब एका रबीतब एका जवन है छोड़ब हम। चला ठीक है, जो तोहार मन कहा हमरे जानते का छोड़े तो ठीक रहा भैया। भैया का करी, तुहें छोड़ आई कि राखी? हमरे दरवाई आवत या यार, इतना अच्छा लागत है, हम तुहें छोड़े ना जाब कहूँ, डेरा ना, तुहें हरे में जुअतब हम, बस ठीक है। हाँ लिया पानी पी लिया, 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 पिया भैया, रिसिया गया का? हाँ? बाबू हमार टुल्लू, लिया पी लिया, पी लिया पानी। ना पीबा तो हम लेके जाते ही बल्टी। हमें फोन की ना, अपना पता नहीं कहाँ चली गई, नहीं निकलती हैं। पंडिताइन। आइ गए ना हो? आइ गए पंडिताइन, हम कब से गोहरावत है, हम वही गई है, पानी पियावे लागन बछौना का है। अच्छा चला फिर, जौन है काल से अपने नाऊ के हम बताए ना है, जाती रंग लगावे। बताऊ नहीं, देर ओर हो जाए वो तो। रहबे नहीं भय तो काऊ करी। तब बिना नाश्ता पानी के थोरो जाए देबे, अब कहीं हेरी है तो ना हो, चला। चलो जल्दी। हाँ, चला। पंडिताइन। हाँ भैया। अरे, पंडित ना देखाता है। पंडित कहूँ गा है ना। चलो जल्दी लगा दी, नहीं तो हम अपने नाऊ को बताए ना आए हैं। रहे ना घर का? कहाँ रहे घर? तुम्हार फोन पर फोन झोरा रहे हो। का करी, जाए बा नैहरे हमका, तो हमका रंगा लगाए देबू। हाँ, तो वही कहा तुम भाग के आए ना। चला, जा लेके आवा रंगा फटाफट। जाई ले आई, हम ही लाई रंगा, रंगा तुम्हें लावे चाहिए। रंगा लावा लगाए दी, अब हम रंगा कहाँ गए ते जल्दी जल्दी खरीदे। तुम अपने घर से रंग लावे, तुम्हें लगवा देबे। जो हमारा सब कुछ रहे, तो कैसे लगवा के तू देबे तुमका? जा ना हो। देखा पंडिताइन, इतना कंजूस ना बना, लाओ लगा दिए। तू जल्दी जल्दी फोन किए, तुम कहाँ जाई रंग लावे? चला ठीक है, रंगा तो है ये बा, लेकिन चाही तुमका लावे का। पंडिताइन इतनी कंजूस, इतनी कंजूस कि हम काव बताई। बताओ, 2 रुपल्ली, 5 रुपल्ली के रंगे ना कह दी। ले, हम ज्ञान मचियो ले, जन गोड़ा रहे तो हाथ रहे लागे बैठे टाइम। अरे तू बैठा पंडिताइन, हम तो ऐसे बैठे। हम अपन ऊंचो बैठ जावे। अरे बैठा, बैठा। हम ऊंचो बैठ तो बैठे तो गोड़ा तो हाथ पिराए लागे, तो ना तोहरे मीजे ऊपर ही गोड़ा तो हाथ। ठीक है, ठीक से लगाओ न है, जनते नहीं है, गुनी है ये बाटू। तो पंडिताइन यहाँ पे बैठते तो भले। अच्छा, यहाँ पे बैठी? हाँ। चलो ठीक है, यही बैठ जाते हैं। जल्दी जल्दी लगाए दी, नहीं तो हमरे नाऊ हेरते होइहैं। तो हम बताए कि आवे के रहा, नहीं बताए दे, तो हम नहीं फोनवा किया होई, तो नहीं मोबाइल किया होई फोनवा। काव करी पंडिताइन अब, तो कहूँ हमें कहूँ जाए के बाय। जाए तो है ये है। नाऊ हमरे कहूँ गा रहे, थोड़ी देर इंतजार किहन, अउबे ना भए, बस हम चली आएन। लाओ पंडिताइन, कौ घड़ो फट से दिया। लिया पंडिताइन, लागी गवा, जानियो। ये का हुआ पंडिताइन? अरे भैया, देख रहे से। अरे हम 20 रुपया लाए किया हन। जा पंडिताइन, अरे तोहरे ले ले, जौन कहबू और मिल जाए, एका धई लिया भाई। और देबू? हाँ, जौन कहबू और। जानी यही इतना हम सब निपटा तोहरे दवाई, जौन कहबू तो हम दे देबे, काउ चाही तो हम। अरे वो पंडिताइन, हम कहत रहन ना। अरे काउ कहा चाहती है, बताओ। वह जौन तोहरे गइया बा। जा बहने, 2 रुपया के रंग काव लगाऊ, रंगाओ हम ही देहन। अब तू गइया 2 रुपया के रंग हम ले लेबू हो। यस यहाँ ना उन, इतनी लालची यहाँ। अरे पंडिताइन, तोहार खानदान, तोहार दिल बहुत अमीर है। अरे वो तो है ही है। सोच के मांगे ने हमहू। 2 रुपया के रंग ना लगाऊ, रंग अपने लग से हम देहन, रंगो ना लेके नहीं आयो तू। अतरा देर के वो, अतरा देर हमें चाहता हो जाती है। अरे पंडिताइन, हम तो रंगा लाइन के आई। तो काहे ना लाई? आई तो इतना सिंदूरो ले आई हम। तो काहे ना लाई? लेकिन बस का है कि जल्दी जल्दी फोन कियो, तो अब हम कहाँ जाई खरीदे रंग? तो मतलब बात दे दी गई है तुम्हें? उहे गइया दे देतू तो तनी दूधवा मठवा हमहू खाए लेत। तो अकेला ले तो न जाए पाबू, कैसे ले जाबू? अरे हम ले जाब, तू पहले दिए तो हाँ करा। हम दे दे तुम्हें। दे देते तो ठीक है, अपन चला ठीक है, चला फिर पकड़ा दे, ले जा, खोल के ले जा, बताई। तोहार हिम्मत हो तो लेके चली जा, हम तो देते नहीं। डंडा वंडा काहे मारत है का? अरे कुछ तो मारबे करा, डंडा वंडा लेकिन ले रही हो। चाहे जतनी हो मरकई हुए, हम हाँक ले जा। चला फिर, चला, चला, हम तो खुशी से पगहा पकड़ा देब, चला ले जा, दोहियो खायो। अरे तोहरे कस पंडिताइन केहू ना हुए, हाँ, चला। जाना तही। चला। अंदाजुआ आवा हन पंडिताइन खिया, देखो मिल जाती तो ठीक है रहा नाउन। अरे पंडिताइन, पंडिताइन भौजी, तनी देर लगावत हैं, पंडिताइन निकरत काहे नहीं बाटिन? अरे पंडिताइन, पाए लागी। ये खुश रहो, भले आ भले गया। आई गया। ते कब आइस रे? हम कब आए नहीं, पंडिताइन के रंग लगावे के रहा। अच्छा। अरे, हमारी फोन के, हमारी बोलायन है। हाँ, हाँ। हमारी जाग रहा, रिश्तेदारी जाग रहा। हाँ, हाँ। तो इनका हम बोलाए ले हम हैं। तो बहुत अच्छा किहा आ गया। अरे पंडिताइन, रंगे के लगवाई गैया देह बाटी। गाय? हाँ, और चला भले आए गया, हाँक ले चला जाए। अरे तो पंडिताइन दानी मनई है, इनका दिल बहुत बड़ा है। आओ, आओ। हैं? आओ। गाय मिली है, हैं? हाँ। चलो देखी तो। अरे पंडिताइन। हाँ भैया। गैया कहाँ बांधे हो? अरे नाऊ ठाकुर रे बांधे ही। अरे हम कहते दूध माठा खाए का अलवल होई गया। हाँ, वो तो है ही है। तो गैया दूधवा दिया था पंडिताइन? हाँ, गैया दूध तो देती है। हम ये तुम्हारे घर। अरे कौनो छान छपरा नहीं बचा तुम्हें हेरे में हमें। गैया एक बाल्टी दूधवा दिया था जोनी में। हाँ। तू खाबो करो, बेचबो करबो। अरे पंडिताइन, चलो भले। फिर ऐसे बड़ी बात कौन है पंडिताइन? चलो भैया, ये आ गैया या। या। यही गैया? हाँ, ये नहीं है, बहुत शुद्धि है भैया ये। और शुद्धि बहुत यहाँ, दूधो बहुत दिया थी। गैया तो बहुत सुंदर है, साहीवाल है भाई। हाँ, दूधो बहुत मोट हुआ था इनका। अच्छा। हाँ, 50 रुपया फैट लागत है इनका। हाँ। हाँ, अब तुम्हारे खुशी से हार चुकी है तो ले जा, दूसर या एक कौन हुआ। अरे पंडिताइन, तू एकदम दिल के बहुत अमीर ही है। हाँ, ले जा। पंडिताइन भाई, ले जाए गैया। हाँ, ले जा गैया। हाँ, ई गैया कस बात हुअत है दिए, किसे बात हुअत है, चली देखी तो। पंडिताइन, अब उ किलनी न हेरो, लाओ पगहवा खोलो, काहे देर लगाए? अरे हुआँ अपने समय निकाल दीन जे। हम सबे हुआँ निकाल दे किलनी। चलो ठीक है भैया। अरे नाही मलकिन, ई का हुअत है? भैया हो, नाउन बड़ी मेहनत की रंग लगाई हमरे गोड़े में है। तो इनका ये गैया दे दे हम। गैया? हाँ, ले जा दूध माठा इनहू खाए। मालिक कहिए तो काव कहिए? काव कहिए, कह दिया ना उनको दे दे हन, काव कहिए तो। तू के हो भैया? अरे हम मैनेजर होई, मैनेजर हियाँ के। मैनेजर? और का, इनका मैनेजर होई। इनका कहियो देखबे ना अबे पंडित। नहीं, काम वाम नहीं करत है, घर नहीं देखत आए। ई बात ना है ना। सुना। अरे तो पंडिताइन गई है, तोहार ही है, उनसे का मतलब है? अरे हम जिम्मेदार है, हमरे बिना इजाजत के हियाँ एक पत्ती केहू ना ले जा सकत। अरे यार, फिर यार, तू कर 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 कर, नीक नीक देहे रहन गाय, हम ले जात रहन यार। हे नाऊ, तू खोला गइया, ले चला इनका। पंडिताइन, काहे दिया? खोलौती सथवा। खोला पंडिताइन पगहा। नहीं मलकिन, हम होई ना देबे इस बात। अरे यार, हम मालिक के लगे, पंडिताइन देती हैं मालिक के लगे फोन कर देब, जबरदस्ती काम भा है। अब हम दे चुकी है ही, का करी थी? सुना। हाँ। बस मैं दे दिया। पानी माने कि ना माने दोनों जने? माने के सही। अब गइया दूध देती है। गइया दूध देती है, बचौना उसे समोसा खवावे के पड़े। ई का फुसफुसाहट पंडिताइन बतलाती है? अरे वैसे घरेलू बात ही है वो। वो घरेलू बात है। अच्छा लाओ निपटाओ, फिर हम जाई भाई। लाओ देव गइया खोलो, लाओ हम जाई भाई लेके सब वही। अबे नहीं मालिक मेरे जवन कहाँ है, मैनेजर नहीं बाटे, करत धरत नहीं आए। तू कैसे मैनेजर भैया? तो भैया तोहार का विचार है? अब मालिक नहीं सुन भैया, मैनेजर है, मैनेजर के मतलब बहुत कुछ हुआ था। केस के मतलब हम जौन कहा मलकिन मनिहैं हमार कहा। तो भैया तू का कहा चाहत है भाई? हमें आखिर हमार नेगवा बना है, गइया देहे बाटी तो हमें हमार मतलब है साँड़ या बछवा जवन है वही के ले जाओ तुम। तुम्हें दूध खवाए, माठा खवाए, अब बढ़िया हरे में जोतिया, गोबर दे, कंडी बने वके चूल्हा में जलाया। बछवा लई जाई? और का हुआ? अरे यार, तू पगलाए वगलाए गया, बछवा का करबे ले जाए भैया? अच्छा भैया, हाँ, हाँ। जब भगवान अकिलिया बांटत रहे, तो का तू सबसे पीछे बैठा रहे हो? यार, हम तो सबसे आगे बैठा रहे। कितना दिन से मैनेजरी करता हो? मैनेजरी तो हमें भैया देखा था, बार बार पाके वाला है। हमें लागत तू पागल वागल हो का? तुम्हें हम पागल दिखाते हैं यार। पागल है ये हो। मैनेजर वही, मैनेजर यहाँ के। पागल है ये हो यार, यहाँ हो। हाँ। ये बताओ, मुर्गी का अंडा खाए हो? हाँ। अरे यार, दूरी होई के बात करा किंचा। अरे दूरी होई के बात करा, ना हुआ कि हुआ तू खपड़ी चढ़ाया अरे आवत है। यार, बहुत चूतिया हो तू एकदम, हमार बतिया सुन। हाँ, हाँ, सुनत ही, बताओ। मुर्गी का अंडा खाए हा? हाँ। ये बताओ, मुर्गो का अंडा खाए होगा फिर? मुर्गा अंडा कहाँ दिया था? तब बछवा दूध दिया था। तुम्हें पता नहीं कि मैनेजर बनाई दी, नहीं समझ में आवता है। बिचवा में का निकाल टुपुर टुपुर करत, पंडिताइन निक निक दियत रही। काहे ना करी टुपुर टुपुर? अरे यार, तू मैनेजर के ना बना, चे मड़ंगा न डाओ यार, समझो? हमें गइया ले जाए दियो, पंडिताइन जब दे दे, तोहार काहे फाटत है भैया? अब काहे ना फाटे, चाय मिलत है, दूध मिलत है। पंडिताइन से ज्यादा तो चमचवा इनके ज्यादा तर्रात है। वो कौनो दिमाग लगाए हुए, तू नहीं जानत्या। ए भैया, तू जाओ अपन मैनेजरी करो, हमें गैया ले जाए दियो भैया। गैया कैसे ले जाए दियब, जब ले ही ना ले जाए दियब? मलकिन गाय ना दिए का है भाई? भाई का इतना दूध दियत है, सारे के बहिन 50,000 की गाय आई आई। तो ये का ऐसन दान में दे देबू? पंडिताइन तो का सोचियो? हम तो सोचन भैया दे दे, हारी रहा, लेकिन अब जो नहीं कहा नहीं लड़ा दे झगड़ा, हम नहीं तो हम तो कहा था ये भाई बछौना ले जाए। पंडिताइन बड़ी होशियार हैं, अब कहती हैं कि जौन ये कहा वही होए। वाले पंडिताइन, हम नहीं जानत रहे इतना बड़ा दिमाग तू लगाबू। दिमाग ना है। तो ये बताओ भाई मैनेजर साहेब, हाँ। तू गैया ले जा देबा कि ना, हमें साफ साफ बताए दिया अब। गैया न ले जा दिया, तुम्हें बछौना दिया, ते ले जाओ। हम बछौना का करब ले जाए के? अब बताएं तो भैया से, इनसे, ना उसे। अरे यार, तू पगलान वगलान हो, ई बताओ, बछौना का करबे? उ दूध दे, अब तू कहा था उ दूध दे, गैया हम ले ही जाई। कहा तो हम ही रहे। बछौना तू ही धई लियो। तो एक काम करा जाए ना। ए नाऊ, बहुत ज्यादा तू बुद्धि लगावत है। बुद्धि नहीं, हमरे नाऊ सही कहा था। भाई गैया हम लेके जाए, बछौना तू ले जाए। हाँ, बछौना तू ले तोहरे जाए। दादा बाबा होइहैं, अपन जोतिहैं, का करे के बा? अब ये नाऊ हमरे नौवई करिहैं और हम घरे घरे जाइन करहत कहूँ के हमरे हर जोते। बहुत चालू निकरा दोनों जने। चल रे घरे चली, दे भैनिये। देबा कि ना देबा? बछवा ले जाए, खोए ले जा, हम गाय न दिए भाई, 50,000 के रही रही, मालिक से का कहबे हम अपने। ठीक बा पंडिताइन, आज से हमार तोहार रिश्ता खत्म, हमरे बस ना ऐसे लगावे रे, जाए तहन पंडिताइन। जाए दिया, बहुत तोहे सन नाउन नाउन परी है।